आज न खाब, न खाए देब, न बनाइब। जाए अपने बूते बनावे, खाए नाई, अपने जे कोई उनके होए, तेका बलाए लावे, ते बनावे, वही खाए बैठ के, तेहू खाए बैठ के, हमसे कुछ नहीं मतलब है। बस अब हमार नौटंकी चालू तो चालू, नौटंकी खूब इनका देखाइब। काहे से अब हमें नौटंकी देखाए के कौनो में जाए के अपने जीजा क घरे, तो हमें जब अपने जीजा क घरे जाए के तो हम नौटंकी तो देखबई परी, वस तो पठई ना हमें, वस ना पठइहैं जब तक नौटंकी ना देखाइब। ऐसे नैहरा जाए के होई तो नौटंकी, जीजा खिया दीदी खिया जाए के होई तो नौटंकी, चाचा चाची खिया जाए के होई तो नौटंकी, जो कोनो मेला ठेला आ जाए तो नौटंकी। तब जब हमें नौटंकी देखाई के यहाँ जाए के रहत है तो नौटंकी हमार सही, नौटंकी देखाई के जाब, लेकिन जीजा क घरे जाब। तब की जब काम उनके घरे परा मसुआरा, तब नाई जाए दिहिन। बरही परा तब नाई जाए दिहिन, तब कहिन मसुआरा में जायो। ताके जब मसुआरा परा तब अब का ओकरे मुड़ने टुड़ने में कि बियाहे गौने में जाए दिया है, नाई जाए दिया था। कुछ नहीं, अब जाब तो जाब। अभी कुछ नहीं, अब ठनकन ठान लियन तो ठान लियन, जाए त तानी चदरा। अब आराम से सोए जाब, और सोइब का, मन नौटंकी मने देखाइब खाली इनका हम। सोइब का, नींद थोड़े परी नौटंकी में है, लेकिन खाली ऐसे बस नौटंकी रही। ई हमार मेहरुआ कहाँ गए भैया? जाई देखी कहाँ ही बाप, रिसियान कहूँ बैठी, कहाँ ही, का करथी, कुछ समझ में आवत है। कुछ खाना ना बना कि बनबे नहीं कीन। जाई देखी तो कहाँ ही उ? कहाँ ही उ? कान ना फाड़ारो, बहिर ना आए बैगन है। ई का होइगा? काहे बैठी हो हियाँ? तो का करी, नाची उठ के? अरे कुछ नाची? बनी बनी? लाओ, ढोल ओल बजाओ, कुछ बाजा वाजा बजाओ, लाओ नचबे करी ना होए। तू रिसियान काहे हुई, बताइयो पहले बतिया। खाना ना बनी आज? ना बनाए। ई काहे? ना बनाए, ना खाब, ना खाए दियब। ई काहे? हाँ, अपने बूते जो बनाए खाए लो। काहे ठंडान हो बताओ, हमें काहे रिसियान हो? तू ना जानत हो? हमें का पता? तू ना जानत हो तो ना जानो। बतैया बताइयो तब जान मिली कि हाँ पहेलिया बुझो तब जान मिली। बताओ माँ, मतलब काहे रिसियान है? आज मेहरुआ जो होए, तो तू रिस हुआ, तुका समझे के चाहिए कि काहे रिसियानी मेहरुआ हमार। हाँ। तो बताओ तो। जीजा 50 चक्कर फोनवा किहिन, दीदी 50 चक्कर फोनवा किहिन, जाए दिहो। जीजा क तो नाव तू न लिया करो हमें। हाँ। वह सारे सड़ुआ का नाव न लिया करो तू। वह के हमें देखे यहीं जरा था वहाँ। वह का नाव तो न लिया करो। तोहार जरा था, हमार तो ना जरा था, हमार जीजा दिन भर जीजा, जीजा, जीजा। हाँ। हमें तो नाई कहा था आओ, तुम टहरी आओ। तो जस तू नाई जाए दिया थो आज अपने मेहरुआ के यहाँ, तैसे कलिया उनहु न अपने मेहरुआ का आवे दिया है। जब तोहरे घरा कुछ काम काज होई, बरही रहा, तब फोन किहिन, कहेन चली जाई। कहो ना, जब फोन किहिन कहिन आई ले जाई, आई हम गाड़ी लेके और ले जाई। तब कहो, तब डर के मारे कहो कि मतलब जब आए जइहें तो लइन जइहें पठवाई परी, तब डर के मारे कहो, नाही हो साढ़ू भाई, का करे, अतरा डीजल महंगा है, अतरा पेट्रोल महंगा है, का करे परेशान हो, अतरा घाम होत है, कहाँ परेशानी उठाई हो? ठीक है, ठीक है, हम लेके आए जाब साढ़ू भाई, ना आओ। फिर बरहवा होइगा, फिर कहेन कि मने का बात है, न जइहो, बरहवा होइगवा। तब कहो, फिर फुसलाए ले गयो हमें। हे, असा है, तै हमरो बात माना करो, तोहार पति होई। हम कहा, हाँ, पति तो होबे करो, बात काहे नहीं मानी थे, हमरो बतिया माना करो कि तनी अब बरहवा हो जाए दो, बरहवा के बाद में यहाँ चलो। अच्छा ठीक है, मसुआरा तो भाई हुए है, अब कई दिन बचा है, बरहवा से मसुआरा कई दिन बचा था, तब चलो, 15 दिन के बात है, 10 दिन के बात है। हम कहा अच्छा चलो, तब कहो कि अच्छा ठीक है, तो 10-15 दिन के बात है, हम मानी गन। फिर तोहरे हम बाती पहिया आई गन, वो मानी गन, फुसलाई गन, फुसलहो खूब जानत हो, आई गन बाती पहिया। हम कहा अच्छा ठीक है, चलो, चलो, बरहिम नाई सही, मसुआरम सही, सही बात है, 10 दिन का यहर का वहर। का रोज रोज दौड़ दौड़ जाओ, किरावा भाड़ा, पैसा कौड़ी, हर चीज लागत है भाई। हुआँ जाओ तो मर मिठाई हो, तो सोम अतरा आदमी हो, सोम अतरा हो कि एक टाफी कोई नाई खवाई सकत हो। तो हमरे है ना तो पैसा खवाई थी। तू आज तक अपने मेहरारू जब एक टाफी नाई खवाए तो तू साढ़ू के यहाँ का खवाई हो, सढ़ुआइन के यहाँ का? सढ़ुआ के दिए है, हमार खून जलत है। हाँ। हाँ। तब नाई जाए दिहो। तक फिर अब का मने कि बरही होएगा, मसुआरा होएगा। अब सीधे बियाहे में जाए ओकरे। पहिले ना जाए वाई खाए। अब मुड़नवा पहिले ना होई? मुड़नवा में ना जाए खाए। अच्छा। हाँ। सीधे बियाहे में। मुड़े में कुछ नहीं। बियाहे में का करे जाई? हाँ। बा, अब बरही होइगा, मसुआरा होइगा, तीसरा में मोड़न हुआ था, कहे तीसरा में मोड़न होइ जाई। तो बियाह ना, बियाह तो जल्दी ना होइ जाई। अरे भाई, बियाह तो चलो थोड़ा जल्दी और पर जाई। अब जब वो लड़िकवा के अरे बरही वरही कबो परी तब जाबे। तब रिसियाओ ना, सुनो, सुनो, रिसियाओ। जब वो फोन करी कि मौसी हो, आओ हमरे बरही। रिसियाओ ना, हम तोका लेके चलबे, टहराए लाइब कहियो। साथन लेके जाबे और साथन लेके अइबे। हुआँ रुके ना देब तोका हम कि हुआँ जीजा से गुड़ छल्ले मनाओ। अच्छा। हाँ। अपने के बाजी तो अतरा छटकत हौ। हाँ। और जब हमार दीदी आवत ही, तब तो हुआँ जाए के उनके बगली में कोरा में बैठत हौ। हाँ, सढ़ुआइन, तब बताओ का हाल है? जब हमार जीजा जान पावे तो तोहार कवन हाल करिहैं, ई तू हमें बताई देओ। अपने तो तू जब जेकरे खिया खाए हो, तेका खवावे जानो। तब खवाई तो हम, हाँ। भगाई था ना, बोली तुहसे ना बोल देबे हम। हमसे ना, तब ठीक है, तो उनके मेहरू से तो ना बोलो ना। काहे ना बोली? जब हमार दीदी आई हैं तो उनसे ना बोलो तो जानी। हाँ, भले जीजा वाली होइ गई हैं। अपने कहिया तो जब वह आए रहे तब से घर मा से टोला अरे आई हैं, जब जीजा तोहर आई है तो टंगरी तूर देबे हम। टोला मोहल्ला पूछे का समझ रहे हो? जय घरी हमार दीदी हियाँ आई जइहैं, हाँ। रही हैं, तब के ऐसा है, वहाँ आई गई कुअरवा मइहाँ, उ कुल रहा दुर्गा पूजन उजन, आई गई दीदी हमार, तब के जब आई रहा कुअरवा मइहाँ, अरे टोला मोहल्ला के ताइगा है। हमसे बेरी बेरी वहाँ जो कहूँ निकसी उकसी दुआरा वारा बाहरे जा रहे, तो टोला भर इकट्ठा होइ जाए, जुरते मनो का भइगा जान परे, हमें कब्बो नहीं देखिनी। जो हम झाड़ू लेके जैसे निकसी, सब टोला भर देखबे करें कि हे फलानी कब निकसत ही, अजयवा क अम्मा कब निकसत ही, और जैसे बहरे निकसी तो सब चिल्लाए लागे, "हे अजय क अम्मा रुको, हे अजय क अम्मा रुको।" का हो बहिनी, का हो, का? हम तो जानी कोनो गिल्ला हकारी हमारा तो मोहल्ला वाले तुको बर्बाद किहिन हैं। हम जाने कि हमार लड़िकवा अजयवा कोनो मनो ठेना ठोसी की सी गिल्ला देबे ही। का हो बहिनी, का हो बहिनी? अरे बहिनी, कहित है कि तोन तोरे मालिक ऐसा ही नाय देखात है, अजय के बप्पा कहाँ है, देखात नाई है, देखात नाई है। तब दीदी हमार आई रहा सही, तब सारा दिन जो है बर्तन मांजे बैठा हैं, तो उनके आगे गए हैं, उनके मुँह देखत हैं। जब वह बैठी खायक बनावत ही, तो वो बैठा उनके मुँह गबर गबर देखत हैं, बगर बगर देखत हैं। जब वह नहाए जात ही, तो उठाइन से नाय खसकत है, तो जब कहा के पड़त है हमें कि हे दीदी जात ही नहाए धोए, जाओ तनी दूर चले जाओ तो। अरे तो सढ़ुआइन हुए में हमारा। तब तैसे अपन लोग सोचा जाते। तोहार तो बड़ी अब उनके अतना हम इज्जत ना करबे, सम्मान ना करबे, तो यह बताई है ना तोहार कि तो हमार जीजा आई इज्जत तो सम्मान ही नाई कहते, तोहार वो बड़ी चढ़ी हूँ। हाँ। और हम तो अपने जीजा के साली हुई। साली वाली कुछ ना है, हम कोनो गड़बड़ नाई हन। ये अगर शक ना करो झूठ है, और हम करे लायक हन शक, तब करी थन। अच्छा। तो जीजा को यहाँ। अच्छा, जीजा हमारा थोड़ा खराब है। हाँ, हाँ। तो हम देखेन है। अच्छा। हाँ। और तू बड़े नीक हो। हम नीक तो ही हैं। जब पूछ लो अपने चला जाओ ना, बस सब खोले धर देबे, हिटरा बता दी बहन से अपने पूछ लो जाके कि हम कुछ कहन होया तक मैं सब खोल धर दे, बस निहाल हो जाइयो, बस। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चली ले ऐसे कुमा के, जान मारे, जान मारे, ओ, जा, हमरे आज के ज्यादा नखरा न देखाओ, बस जा, चले जाओ, बस। हाय, गोरी, हाँ। ए, फुसलाए ना पाइयो। अच्छा, चलो, चलो। हाँ। पक। फुसलाओ ना, फुसलाए, अरे फुसलाओ ना। बस तू हमरा जीजा के नाव ना लो, बस इतना जानो। काहे नहीं उनका आवे दो? आवे भाई, उठाए सोटा, चाहे रास्ता ना देखिए आवत दोबारा फिर भाई। बुलाई लो उनका। तू लाठी उठाई उनके ऊपर? हाँ। तो हम तोहार पकड़ से साथ दे भाई। साथ दे भाई, सब पकड़ के, हैं? ये तो तू जान ले हो। फिर हम जाबे। हमें सब बर्दाश्त है, लेकिन हमारे जीजा हम सोटा उठाए ना बैठन मोहारे तो का कही हम तू का? हमारे जीजा के ऊपर तू उंगली उठाई हो, हाँ, तो जीजा करती अपने तो हम दुनिया से लड़ाई बैठी हैं, तो क्या हो? वो जान तो फुसला के ले जाए, पर तू का दूसरे दिन कराई दी, हम जानी तो बहुत। अच्छा, ना जा बताई। अच्छा, ना जा बताई। चले जाना, हम गुस्सा ना लगो, बता रही थी ना, एक दांत रहना चाहिए भाई। चला जा उठने से बस।